सोच ले रे छोटकी, कहूँ अस ना हुआ, दुनिया भर का बवाल होइ जाए, तो भैया वैया आइ जाए, तो फिर हुआँ शहर से, तो फिर ये बवाल होइ जाए। हम कही तो गहना जेवर अपने भौजी के ना बेचू, हमका नीक नहीं लागत ई सब। अरे तुम चुपा रहा बड़की जिज्जी, दुकाने पे यहाँ का फुसुर फुसुर लगाए। अबहिन सुन ले ये मनियावा जौन है, तो यह कही कि का जानी कही के यह जानी कि चोराए ओराए के ले आए उठाए के। चुप्पे रहा तुम। हाँ तो बताइए, आप लोग को क्या लेना है? अरे तुम तो ऐसे पूछा जैसे यहाँ सब्जी के दुकान पे आए, जैसे मूरी गाजर लिए है। अब कह दई कि हमका 1 किलो आलू तौलो तो तौल दिया हो। अच्छा मजाक कर लेती हैं आप। अरे भैया, वही तनकी तुम बातें करत हो। सोनारे की दुकान पाए ना तो सोनारन के सोने चांदीन के सामान ले आबे, कौनो हुआँ आलू प्याज टमाटर थोड़े खरीदे आए ना। अरे भैया, हमका जौन है कि ई बक्सा मइहाँ जौन लइके आन है, इके सामान बताओ, इके कीमत बताओ पहिले। ए छोटकी, एक सामान खाली निकाल ले, जौन तोहका बदलावे के होए, बेची बिकिन दे, बाकी सब ज्वेलरी जत्ती है, लौटा दे उनके। अरे बड़कई जीजी, तुम रुका तो, इके जत्ती हम लइके आन बक्सा मइहाँ, इके कीमत बताओ। अरे बहुत कीमती सामान है, का का लेना है आपको, ये बताओ पहले। अरे भैया, हमका जौन है काने के तुम तीन तल्ला के झुमकी दिखाई दियो, जौन है कि मंगलसूत्र तीन लॉकेट वाला दिखाई दियो, ठीक है, सोने के कंगन दिखाई दियो। अरे छोटकी, का पूरी कुली जेवर बेच डरी है का अपनी भौजी के? अरे एक ठो ही बेचो कि पूरी कुली जेवर तो बेच डरी है तने मइहाँ। मने तो तीन तल्ला झुमकी लिया है, हाथे के कंगनवो लिया है, तीन लॉकेट वाला मंगलसूत्र लिया है, पगलाए उगलाए गई का? बड़की जिज्जी, पूरी जिंदगी के त्योहारी के हिस्सा हम एकंठे लिए ले रहन। फिर हम कब्बो उनसे न त्योहारी मंगबै, और न तो कब्बो उनसे नेग चार मंगबै। हाँ, नहीं तो वैसे वो दिए वाली है नहीं, तो हम एकंठे लिए ले रहन, चाहे आठ लड़िका पैदा करें, चाहे 10, एको बार नेग चार हम मंगबै ना, एकंठे हम लिए ले रहन। अरे, इसमें तो हमारा फायदा ही फायदा है। चलो, हम रख लेते हैं पूरी ज्वेलरी और इस औरत को थोड़ा मूर्ख बना देते हैं। चलो ठीक है बहन जी, आप जितना जितना आइटम बोली सब हम निकाल के दिए देते हैं, सब आपको इतनी ज्वेलरी में मिल जाएगा, ठीक है? अरे वाह, अब हमरे बराबर टोला मोहल्ला में कहू का जेवर ना रही। हाँ, नहीं तब बियाह में तो अलग से मिलबे भाई। आ यहाँ होई जाए, तिहार होई जाए, झुमकी होई जाए, तीन तल्ला का मंगलसूत्र होई जाए, झुमकी होई जाए, सोने के कंगनवो कहू का रहे ना अपने टोला मोहल्ला में। नाव चली, नाव कि छोटका के पास सोने के कंगन। अरे निखारा भैया तई हाली हाली सब चीज। अरे नहीं भैया, ये जौन कहा तो ये पगलाई गए। आप एक काम करो, खाली सोने के तीन तल्ला का झुमकी दे दियो, खाली बस ही। इतने आइटम साइटम ना चाहिए, पूरी ज्वेलरी जौन बक्सावा वैसी खसकाई ली, ऐसी लाओ हमका। अरे बहन जी, आप काहे लिए उनका रोक रहे हो? जब उनका लिए का मन है तो आपका रोकइन करना चाहिए बिल्कुल ले। अरे आपकी कौन है लगती हैं ये? अरे भैया, हमरी जेठानी अही दुई जनी। इसीलिए तो रोक रही हैं। आजकल देवरानी जेठानी होती कौन किसका है? अरे, ई का बात करत सोनराऊ भैया, देवरानी जेठानी होती कौन किसका है? हम भले जेठानी आही, लेकिन हम बहिन की तरह मानी तो अपन छोटी बहिन की तरह। ऐसा गलत काम हम ना करे देब। गलत काम करिहैं तो एकर रोके पूरा अधिकार हमार है। काहे ली बीच कही रहे हो? तुम तो आपन फायदा देख रहे हो, खाली आपन फायदा। देख लो, तुम्हारी जेठानी कितना चाँय चाँय कर रही हैं, क्योंकि वो चाहती नहीं कि तुम इतनी सारी ज्वेलरी पहनो। वो जलती हैं, तुमसे चिढ़ती हैं, तभी तो ऐसी बातें बोल रही हैं। अगर तुम सोने के कंगन पहनोगी तो उनसे देखा नहीं देखा जाएगा। हाँ, इसीलिए तो ऐसे बोल रही हैं। देख लो अपनी जेठानी को, हमसे कोई मतलब नहीं। हमारे दुकान पे खरीदारी करने आई हो तो खरीद लो, हमें क्या करना है। बाकी ऐसी होती हैं देवरानी जेठानी। का बड़कई जिज्जी, का मने सही बात है, तुम हमका देखा नहीं देखे जात, हमार खरीदारी करब। तुम दुई जनी यहाँ सोचतू है कि हम पहिरबे वही जग पा, आ तुम पंचे सोने कंगन न पहिरा का पई हो, वही जग पा देखी देखी जरी हो, यही खातिर तो हमका खरीदे नहीं देतू है। अरे छोटकी, समझे कोशिश कर, समझे का। अरे ये सोनरवा पूरा लूट लई, लूट लई। ये ज्वेलरी जतने में पूरी इतनी भरा पूरा बक्सा ज्वेलरी का है, ये तोरे भौजाई का यहाँ पूरा लई लई, तो का दो तीन सामाने पकड़ाई दे खाली। हमार बात समझे कोशिश कर, हमार बात समझे कोशिश कर। इतना जबरदस्ती काम नहीं करा जा सकते, बड़े बड़े काम, समझ गई? हाँ छोटकी, बड़कई जिज्जी आपन सही कहती हैं। अति पूरी ज्वेलरी लइके आई, बता ब्याचे आई है, पूरा सोनरवा रख लई, तो एका दो तीन ठे सामान हल्की हल्की पकड़ाई दई। हैं, घाटे में आई जाइए कि ना घाटे में आई जाइए, ये भी तो नहीं करा जाते रे। देख लो तुम्हारी जेठानी, तुम्हारी जेठानी चाहती नहीं कि तुम इतनी सारी ज्वेलरी पहन के उनके सामने रहो, क्योंकि उनको ना चिढ़ मच रही है, चिढ़। अरे जल्दी से हाँ करें, जल्दी से हम अपना पूरा बक्सा दें, रखें और जौन है कि इनका दो तीन सामान हल्की फुल्की पकड़ाए के यहाँ भगाएं, हमारा फायदा ही फायदा। लड़ाई करवा दें तो कम से कम लड़ाई में कम से कम हमको फायदा मिल जाए। जान गन बड़कई जिज्जी, कतनी जलतू खोर हो तुम। मने तुमहिन नहीं चाहतू, तुमहिन नहीं चाहतू कि हम पहिरी ओढ़ी कुछ, हाथे में हमें कंगन रहे सोने के। तुमहिन जबहिन से हम कहे ना कि हम नेग चार लइके जाबे, जबहिन से तुम मिनहा कर रहे, जानी गन तुमका, जानी गए। हाय दैया घरहियों मा बैरन जेठानी, हाय दैया घरहियों मा बैरन जेठानी। खराब, जाने कि नाहीं? तोर दिमाग इस समय बस वह है कि हम कुछ लइ लेई तो जाई, हम कुछ हमार नाव हुए, नाव हुए टोला मोहल्ला में, बस यह दिमाग में चढ़ा, आगे पीछे तो नहीं सोचत कि तोर घर बिगड़ रहा, तोर रिश्ता बिगड़ रहा, तोर महतारी और भौजाई में यहाँ तोर रिश्ता बिगड़ रहा, तो अपन मइके से रिश्ता बिगड़ी रहा, इ नेगचार के चक्कर में यहाँ। कुछ सोच, थोड़ा सोच, दिमाग लगा, तोहिका हम समझाइत है। अरे, ये औरत तो और पकर पकर कर रही है, इसके चक्कर में हमारा फायदा रुक जाएगा। ऐसे ही आज सुबह से कस्टमर नहीं आए हैं, कम से कम एक कस्टमर बड़े मुश्किल से आया है, तो ये औरत लेने नहीं देगी। नहीं बड़कई जिज्जी, अब तो हम लइके रहब, अब तो तुमका पंचन का देखाइन के रहबे, सोने कंगन पहिनबे, सोने कंगन। हाँ नहीं तो सोने के लॉकेट पहिनबे, तीन तीन लॉकेट वाली मंगलसूत्र पहिनबे, हाँ नहीं तो सोने का सब चीज पहिनबे, सोने के तीन तल्ला के झुमकी पहिनबे, हाँ नहीं तो तुम पंचे देखो जरो बुताओ। सोनरवा ना, ई देख के जौन अतना सोना चांदी का बक्सा देख के बइलाए गा, छोटकी छोटकी तो और ओइसे ज्यादा बइलाए गे। हम कही तो दिमाग ना खराब हुआ, यहाँ चुप्पे यहाँ से बक्सा ले खसक चल, यहाँ खसक चल, नहीं बहिन तोहिका हम मारब हियाँ। हाथ लगा के देखाओ मंझिलई जिज्जी, तो तुमहू का हम बताई देई, अच्छन से हम बताई देई, फिर सुधियाई देई। हम तोहिका बिना लिए हियाँ जाबे ना, हम लूटे ना देबे इनका सोनरवा का। यहाँ चल, हियाँ चल, बक्सा उठा, बक्सा उठा अपन सोने के, चल चल ज्वेलरी के बक्सा उठा। अरे नहीं नहीं, ऐसे कैसे बक्सा उठा सकती हो? उसका बेचने का मन है तो आप लोग कौन होती हो रोकने वाली? उसकी चीज है, उसकी सामान है, आप लोग कौन होती हो रोकने वाली? दहिजरा का पूता, अबे हम बताई दिया अबे कि हम पंचे कौन होती हूँ रोकने वाली। ज्यादा इंग्लिश बोल रहा है, पकर पकर कर रहा है ना, अभी हम बताई देंगे कि हम लोग कौन होते हैं रोकने वाले। बताई तुमका अच्छे से कि हम लोग कौन होते हैं रोकने वाले, बताई तुमका। अरे बाप रे बाप, ये औरत तो बहुत बदतमीज है, बहुत ज्यादा। देखो, कभी सुअर की तरह मुंह बना के हमारे पास खड़ी भई है। देखो, हमसे बदतमीजी करने की जरूरत नहीं है। हमारे दुकान के बाहर सब सिक्योरिटी लगे हैं, अभी पकड़वा दूंगा सिक्योरिटी से, तो तुम्हारे लोग के खैर नहीं है, समझ गई? ये सोनरउ, ये ज्यादा लूटे चक्कर में ना रहो। हम जानित मैं देवरानी आई, उनका भड़कावे चक्कर में ऐसी बक्सा लाओ, बक्सा लाओ ऐसी तो हम बताई नहीं है, वहीं लतियाई दिया बढ़िया तुमका हम। तुम अपने फायदा चक्कर में बैठी, यहाँ नहीं देखत कि हमार पंचन के घर द्वार बन रहा कि बिगड़ रहा है। तुमका पता है कि पीछे कहानी कैसे यहाँ ज्वेलरी आई है तनी? तुमका कुछ पता नहीं तो ज्यादा पकर पकर करे के, अंग्रेजी बके के भूके के जरूरत नहीं है। चुप्पे वो बक्सा वाला उतार दियो। मैं नहीं दूंगा, जब तक वो औरत कहेगी नहीं उसकी ज्वेलरी है, जब तक मैं ये बक्सा नहीं दूंगा। ये क्या कर रही हो? ये क्या कर रही हो? मेरे कान छोड़ो, कान क्यों पकड़ रही हो? अरे बदतमीज औरत, ये क्या कर रही हो? अब तुमका समझ में आई कत्ती हम बदतमीज हन, कत्ती अच्छी हन। नन्ने ने बहुत कानून कर रहा। बड़की जिज्जी, बक्सवा, बक्सवा लिए के दुकाने पर से बक्सवा लिए उठा के चलो, चलो जल्दी। नहीं दुकानदार साहब, हमका ज्वेलरी दी, बक्सा उक्सा दिए तुमका जरूरत नहीं है। ई हम कही रहन, हमार बक्सा है। छोटका तुम चुप्पे रहो, नहीं तुमहू का यहाँ बहिनी एक कनपटियाई दियावे। हाँ, हम भूल जावे फिर कि तुम हमारी देवरानी आई, यही ठे यहाँ बहिन लतियाई दीन जइहो तुम अच्छे से। अरे कहाँ ले जा रही हो? बक्सा कहाँ ले जा रही हो? रुको, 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 रुको। लिया का पकड़ा, पकड़ा का जल्दी, घरे चलो, घरे चलो, नहीं बतउबे बहिन अच्छे से तुमका। अरे दादा रे दादा, मिला भी कुछ नहीं, ऊपर से एक कान और नोच लिया इस औरत ने, गमार ने। तो कल कमेंट आवा रहा दिव्यांश भैया, उनकी आईडी से है, दिव्यांश भैया लिखिन ना है कि जीजी आप मेरा नाम नहीं लेती हैं, मैंने अपने घर के सारे गली में आपका चैनल सब्सक्राइब करवाया है। बहुत रिक्वेस्ट करिन ना है, तो दिव्यांश भैया आपका बहुत बहुत पहली बात तो दिल से धन्यवाद, सब्सक्राइब करवावे के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। आपका नाम लीन जात है भैया, बारी बारी सबका नाम लीन जात, सबका नाम लिए लगभग वीडियो बहुत लंबी बनत है भैया, लेकिन फिर से आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। बस यही कहा चाहित है, दुआ याद रखना, सलाम याद रखना, दुआ याद रखना, सलाम याद रखना, बस इतनी है विनती। दिव्या आरबीएल चैनल नाम याद रखना, दिव्या आरबीएल चैनल नाम याद रखना। तो बहिनी भैया होरे सबका बाय बाय, टाटा, राम राम, प्रणाम, नमस्ते। दिव्यांश भैया आपका, पूरी फैमिली का, टोला मोहल्ला का, गांव का, सबका बाय बाय, बाय बाय। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद।